अरे ठीक है, बैठा, चला भैया, बैठा। घंटीलाल के अम्मा, ए घंटीलाल के अम्मा। अरे। अरे यार। का हो, ई का करता तू सब? का करा जाता है? अभी अपन आए बैठे के, वही बैठे के है। अरे महारानी, तलवा बंद होइ गया हो, जल्दी चली चला, घामो मा जिउ जिन जारू। 1 घंटा तो ही ताला ना बंद होत। आ सब जनी आराम से रहा जाओ, चिल्लाओ जिन ज्यादा, ठीक है? हाँ, 2 दिन बिना मामा के यहाँ जाता है, शादी है। चला। चला, चली। अई बतावा। हाँ। सामानो सब बांध ले हा? हाँ, सब बांध ले, खड़ी के, ठीक है कि नहीं? अमात गवा सामानो सब ना? हम आई है, अगर ज्यादा सामान हो तो हमका पीछे ट्राली जोड़े के पड़ी जात। नहीं, हमके अगर जगहियो हो तो एक झोला और रहल ले चली तू हो। चला, तू हो बैठा ले वही पे। चला, अच्छा, केस मंगाए ले बाद में। तू हियाँ मेहंदी टीके बैठी है, ए चल के मामा के घरे लगा ले हो तू। आ यहीं लगा लेते, कौन दिक्कतिया बा? दिक्कतिया का? गदेला मार ले हक, कैसे सोचबू तू? आ तू केथा भी ना बाटा, तू ना सोचा सकता का एक आध दिन? हाँ, हम इहे करे बरे हइये, गदेला सोचाऊ ना। और तू का कहीं सकत है? जल्दी चला। अबे घाम होई के बा, हम घामे में ना जाब, बता देते ही। मतलब अपने घरे कुछ पड़त, मामा एकदम माछी की तरह घेरे रहत हैं, उनके खिया पर तू न जाबू? चुमारे उठा, चला समझो, अब वहाँ पहुँचे के बाद काम करू सब, ना पाई जे खटिया आराम करत रहा। मेहंदिया? मेहंदी ऐसे लगाए रहा, समझू? जल्दी चला। चला। तनी के झोलो पकड़ ला, मेहंदिया छूट जात बा। पहले ही बतावा। का? सड़िया दूसर पहन ले हो तू। तो अबे मेहंदी लगाई सूखी ना, अब छूट जाए तो कैसे चेंज करी? चली हम चेंज कर दी। ज्यादा ना मूड ना खराब करा करा, बता देते ही। काहे? लड़के शौचालय कहत रहो, साड़ी चेंज करे कहत रहे तो चिल्लात ये है। चला, ले हम ये पहने के चलते ही चेंज कर ले। अपन लग बैठे। I like बैठे में अगुआ रखे ले का हुआ? ना रखब, कौनो जरूरी रहा भाई मेहंदी लगाओ। बैठे। रहा तो तोरो काम पड़े ना कोनो तो बताओ हम। चाहे झोला गिरिन जाए। चला। अच्छा, तोहरे घाम ना लागत होए ना? नाही, हम तो शैतान हई, हमरे काहे घाम लागे? तो संझवा तक चला चला होता, जरूरी नहीं दोपहरी में चले, घाम लागत है तो। सब तुहिन जवन करत हो, सब तुहिन करत, बता देत ही तोका। हम का करे यही? सुबेरे 10 घंटा तोका सबका सिंगार पिंगार, मेकअप चेकअप लगे। हम कहत ही जौन चार चार ठे भैंसिया जियाए बाटे, ओका कोयरवा पतिया के करे? कोयर करे, ओकरे बाद बाले, उनका खवाए पियाए तो आवत ही हैं, खाना पीना कई सब। अबहीं नैहरे जाए को साथ नहीं किया, 7 बजे तक सब कुछ हो रेडी हो जात, खाना तक बन जात है। अब मामा की हमरे शादी पड़ी है, तो का दुनिया भरे का वही काम फाट पड़त है। फालतू बोला जिन, चला है, हाँ, हम तो काम में मूड खराब है। हम तो फालतू बोलते ही, तोरे खिया सब छेड़ी ले रही है, छेक ले है, और तू जाबू संझा कुआं खाए भी ना। नहीं चला, तू छेके रहा। चली, यह कोफ्ता पनीर मुँह लइके। आवा या छाँव रहा, सोहता लीन जे। हाँ, हाँ, चला। अरे वाह। ए दौरिया का होई गयो? वाह, गिरा बा, जा लइके आवा। ऐसे न के सामान छोड़ देबू, रस्ता भर में गिरावत चलबू तू। हाँ, हमहिन तो गिराइन दे, हमरा शौक लाग रही ओका गिरावे के ना। बतावा, अगर साथों साथ पेड़ चले इस समय तो कितना मजा रहा, सोच ले। रहे तो चला बैठ के सोहताए ला फिर कुछ देर। अरे सोहताए ले, सोहता दे, बैठ जा आराम, सोहताए ले, चलत ही। हाँ, हम बैठे चलत ही। कहो साढ़ू भाई। साढ़ू, साढ़ू। कहाँ हो, कहाँ तू घूमत है दुपहरिया में? कहो, कैसे हियाँ सोवत है? अरे छाहर देखे यार, आँख लाग गए। कहो, हियाँ आदमी घाम लाग गया, तोहे आँख लाग गया? अरे घाम लाग रहा तबे तो आँख लाग गए यार। अच्छा, मामा के नेवतो न चलबे का? चलत तो ही यार। हम कही यार, कतो खेला देखावे जाता है। का हो, मतलब सामान इतना ला ले, तोहका लागत हम खेला देखावे जात ही? अब यार वैसे सजा है तू यार, जैसे मदारी वाला लागत है एकदम। तू यार अपने आप को ज्यादा दिल लगावा करा, ठीक है कि ना? इमरे हमार तो जमत ना है। अब हेमा लगावे वाली कौन बात है यार, गुस्सात काहे है? वैसे लादे ना सामान भाई तू यार। अरे सामान मेरे पास ढेर है तो का करी यार? नहीं। जात ही तोहरे खान हम सब छूछे तो ना जात ही, बहुत के तोहरे हो काव लग जात है बतावा। अरे। सब लेहे यही सब चीज। अरे तो हमरे जेब में पैसा है, ओका दई देब ना। हाँ तो अपन बड़कवाई अपन अंते देखावा, समझा ना, हमका ना देखावा कर अपने। उल्टा सीधा बोलत है, ओकरे बाद कहा देखावत है कि साढ़ू ये सा वो सा। अब बोरियो में का बा होई? का बा सीधा या ले का बा? अरे घर खाए बरे रखे, सब उठाइन लाया तू। इनका समझाए लगा होते, मतलब हमार बेइज्जती करता है इतना हम ले, तो मतलब तू हमार बेइज्जती करबे? अरे यार, बेइज्जती का है साढ़ू भाई, तू नाराज हो गया था कौनो चीज पूछी तो हम। तू ऐसे न बोलता है यार, मतलब हम सीधा इतना ले ले तो का मतलब खा भी ना आइए ना घरे हमारे। का यार साढ़ू भाई, गरमाता उल्टा सीधा, हम बोला तोरे घाम लाग गया है, ज्यादा पैदल आया बता है। घाम ना लाग गया है, बल्कि तोरे पैसे की गर्मी ज्यादा बा। हम बताई, दू जने मारपीट कैले सब बराबर होइ जाए। अरे हम कहा था हमरे पास ना व्यवस्था, गाड़ी घोड़ा का है, सामान हम अपन लाद ले जैसे मर्जी का है, और जौन हमारे यहाँ तौन लग जाए, का भाई मतलब उल्टा सीधा बोलता है, का समझा ना सकत क्या तू? अरे यार साढ़ू भाई, इतना नाराज जिन हो, इतना गलत हम ना बोल दी नहीं यार। अरे यार तू हमारी बेइज्जती यार हमेशा करे हो, भाई करता है यार तू। अब भाई एक बात और कहा रे, फिर नाराज हो जाबे। का कमैया रे? कह दे, वो कह दे। अरे ये कमैया रे, जौन पल्ला धरे यार, एको दरवाजा के पल्ला धरे होते, ए पर सड़वैनू बैठ जाती पिछवा। एक बात बताई, फालतू ना बोला, ठीक है ना? हम चाहे पैदल जाई, चाहे बैठ के जाई, तू अपने मेहरारू लिया ला जा चुप मार के। अरे छोट है ये मेरे पल्लो खाती, बैठ जाती पिछवा हुई और। भाई साहब, अगर तू हमरे मौसी के बेटवा ना होता, हमारा साढ़ू ना होता ना, तो भाई तो हम सारा इज्जत ही निकाल ली। का यार साढ़ू, सही बात कहे, तू गुस्सात है यार। अरे यार, पल्ला का जब बतावत है, हमरे पास सामान ढेर है, बार बार के आए जाए घर में लावे बिना। अच्छा। हम कहते चला, काहे बहस करत बाटे आ? ये कहते झोलवा न होए, हमार तू ले आवा, सड़वन लिए चली गड़िए से। ए मेहरारू, दे दे, तोहनो नो बैठाई हम। कहुआ बैठा ले बनाऊ, दोनों जन के चला चलब हम। मतलब तू अपन मेहरारू बैठाई ना पावत, हमार मेहरारू बैठाई लेबे हो? नहीं, बैठाई लेबे यार, दे। बात करता है। हम पैदल जाते ना तकलीफ या, तोहका कौन तकलीफ या भैया? तू जा आराम से, हम आवत है। नहीं, नहीं, अपने आप के बड़कुआई ज्यादा जनवावत ही है। चूट। के चूट है? ते चूट है। चूट हम ना, तू है, समझे? तू एक नंबर के चालाक चोप्पा मनइया तू। अब साढ़ू ज्यादा जिन बोले, समझे? नहीं हाँ। ठिकाए ना। हाँ, सही बात बोले न, मिर्ची लगबई करत है ना। ना, बोले नहीं तो गलत होइ गए बहुत। नहीं, का करबे? ये जो लग जाता देखावे बरे, टाकी लेके। आ तू का ले बाटू? जात बाटू छूछ है। अरे चला, हमरे पास पैसा, मौका दई दे। पैसा ज्यादा गुमान करत बाटू। चलिए यार, अब चल जा बाटू। चल, इनसे फालतू बोलबे करी थी, गलती अपना है। हाँ, गलती अपना है। बैठा। बैठा तही। तोका का जरूरत है? ये सब मनई के मुँहे ना लागा करा। मतलब इनका गलती ना देखबो, हमरे गलती दिखाए तोका। चला तू। आ इनका हुआँ समझाए लो, ना एको अगर हम पचतराई मार लेब ना, तो फिर जान ले उनका यहाँ भी इज्जत ले लेब मामा घरे। तू जहाँ जाता वहीं पियत रहता ना, परेशान हो गई, बिना जाते ना रहने का। अब आए उठाओ साइकिलिया उठा लो, आएंगे अब सब जाके चलाएंगे। अब कुछ खराब करूँ, हमारे गलती तो वो सभी दिखाता है। हाँ, गलती ना है ना, लेकिन काहे भाई बोलता है, वो तो चला गए, के का सुनावत है भाई तू? हाँ, तो समझा दूंगा हमारा का है मतलब, ठीक है कि नहीं? हाँ, चला। मार को कब मारे ना। कैसे गर्मी इनके ज्यादा है, तब या बहुत ज्यादा बोलत है नहीं। हाँ, तो तोहरे मौसी कटुआ। तो आज जीजा ना है? हाँ, तो हमार जीजा तू तो कहाँ कराई दे अपने बहिन के बियाह हमारे मौसी बेटवा से? नो वैसे हो गए उनके साथ है। आ, तोहरे दीदी ना चुकार रही हैं? हाँ, यहाँ बतावत है। हमरे दीदी जो तोरे भाग, चला। आ, एक बात हमार कान खोल के सुन लू, दुआरे के चार होए लागे तो वहीं पीछे खड़ी रहो, नहीं मुंह बनाए चली आवा आगे। सुनती है? एका माई क देखा। अरे कौनो चुड़ैल हो पकड़ लेना, जौन ई रंगत चौंकत बाटी दुपहरिया में तू। बोला ना फालतू, देखा ता घर में सारा माँ मेकअप बह गया है। वाह रे मेहरारू, भगवान तोहरी खान मेहरारू सब क दें तो सब लौंडा के कल्याण होइ जाए। पहुँचे वाली बाटू, इहाँ मेकअप लग करत या तू अब। हाँ, पहुँचे वाली है, ई बरत लगावत ही, बतावत है, वहाँ चार ठे मेहरारू जुटी हुई हैं, हमका देखिहैं त का कहिहैं? तोहका का कहिहैं? कहिहैं तो हमका ये कहिहैं, गजब कवन मेहरारू लाया भैया तू। आजा बाबा कुशली सार तेल लगावत बीत गए, और चली यहाँ लगावा क्रीम पाउडर तू। का भा लगाए लेत ही तो तनी देरी खड़ा रहा, बरबरा जिन ढेर के क्रीम लगाए ले, लिपस्टिक लगाए ले। क्रीम ना भाई, पेनवा उठाओ भाई, हम बता देते हैं, अब चली चलू अब। चला, बरबरा के धई देत है तू। लेके पूरा दुकान से निकल लेई है, का सभी काम तो कुछ रहत ना। केथा बिना खरीदे, ओका लगवाइन बिना तो। केथा बिना खरीदे यार? मतलब हाँ, हम उस बियाह कर लिया तो हमका डाहे बने करे यार तू? मतलब तोका डाहत ही, आय? गाड़ी ना ले सकत, मैं डाहती नहीं तोका, नहीं घर में जब पैदल लिया जात है। इतना तोहार बाप लायक रहत, कह दे तू दे देते गाड़ी। फालतू ना बोला, ठीक है कि ना? का फालतू बोलता ही हम? अपना कमा खरीद ना सको, हमार बाप दे दे सब चीज इनका। काहे ना दे दे? काहे दे दे है? चली यार, लंबी लंबी ऊपर है। चला अब। कहो मामा, पानी निछान पिए हैं? नहीं, ला दे मामी तोर बिस्कुट। और मामी भले है? हाँ भैया, सब ठीक है। आप बतावा। सब ठीक है मामी। चला ठीक है, जाए। कहो मामा। हाँ। आहा, एकदम कंजूस है तू। पानी पिए मिठाई लावे चाहिए, तू लाए है बिस्कुट। आवत रहा रस्तों में ले आया होते। अरे दुकनिये बंद रही, कहाँ से ले आई? रुका रहा, 2 दिन बाद निछान मिठाई खाया। वो तो रसगुल्लो में बोर दे। हमार रसगुल्ला बोरबे हमका? जय राम। जय राम। का बेटवा, सामान के सब व्यवस्था होइ गए? हाँ बाबू, सारी व्यवस्था कर दीन ही, सब सामान लाए गोदाम में भर दीन ही। हम तो कहत रहे। काव? पनिया एक जगह लगवा दीन जाए, वही सब पीहे जाए जाए। नहीं बाबू, देखा पानी एक जगह लगाए देबे ना तो वही मार होइ जे, जान ले। केउ पइहे, केउ ना पइहे, ऐसे ही अच्छा रहे, सबको बंटवा दीन जे, हाथ में दे दीन जे, सही रहे। सही है। तो का तुहिन देखे अपन व्यवस्था बता देता ही। अरे ओकर टेंशन जिन ले तू। चला ठीक है। हाँ। भैया नमस्ते। नमस्ते। बाबू, तुमसे कुछ कहवइया रहे। काव कहवइया रहो बिटिया, बतावा। बाबू, फोन आए रहा, कहत रहेन जैसे स्प्लेंडरवा देथेन वैसे अपचिए दे देतेन। अपाची नहीं तो उनका हवाई जहाज दे दीन जाए। अगर अपाची गाड़ी दीन जे, चैन काट लीन जे। को बे, चोरी करे वाली आदत ना छोड़े का तू? अरे यार भैया, चोरी ना है, जौन चैनिया दीन जे, गटैया कोका ना दीन जे फिर। हाँ, देश का है ना, दुबारा काट लीन जे। अरे यार, आए दिन उनका ही जौना मुँह बड़ा बड़ा खुलता ही जाता है। जब बियाह ताई भत कहन हमका कुछ चाही ना, 50,000 तिलकौ दे दीन गे, अब अपाची मांगत हवे। अरे तब फंसा है, करे पड़बे करे भाई, करा। ना। बिटिया फोन करके बताए दे उनसे, कैसे कहा था हम। कुछ ना, फोन फाटा जिन करा, आवे दे उनका थी निपटब हम। ए माले खिचड़ी न खाएं तो का करबे तू? अरे खिचड़ी कैसे न खइहैं यार? अरे यार बेटवा, अपने दुआरे झगड़ा ना कीन जात की चाहिन। हाँ तो ले ले, एक आध बिस्सा बेच के दे फिर। अरे फोनवा करके बताए दे कि जान समझ जाए, समझे वाला हो तो। हाँ, समझे वाला होते तो कहबे न करते। एक काम कर, बताए दे, गवाही खाए हैं तो मिल जाए उनका अपाची ना। अरे यार भाईवा, कहाँ से देब बतावा भाई? स्प्लेंडर दी, ओकरे बाद गवाही फिर अपाची दी। आप समझा भाई। गाड़ी वाड़ी ना दीन जे भाई, स्प्लेंडर दीन जे, बता दे, तू जा अंदर। कहा तई भाई करा? का? तू चाउमीन पे खड़ा हो गया यार। अरे यार, चाउमीन खड़ा हो गया, वहाँ गोड़ न जरे। अरे यार भाई करा, मैं कहा मतलब बनी रहे, निकाल के दे क्या? देखा भाई, हम चाउमीन के लगे ना रहब, रसगुल्ला के लगे रहब। काहे? अब भाई वहाँ रहब, देखा मेहरारू खूब आवत है रसगुल्ला ले। चला ठीक है, चाउमीन पे हम खड़ा हो गया, चाउमीन मेहरारू खाती। हाँ, तो आप देखे थे। हाँ। जय राम मामा। जय राम, जय राम। आई गए मामा, सर्कस देखावे ना, कतो किनारे लगावा। खड़ी कर दे, हे भाई, खड़ी करा। उतरो, खड़ी कर। मामा इनका समझाए दे, बोले ना। अरे तू भाई ने, नो भाई ने का बोली यार? नहीं, कुछ ज्यादा बोलता है। अरे ठीक है, बैठा, चला भैया, बैठा। घंटीलाल के अम्मा, ए घंटीलाल के अम्मा। अरे। अरे यार। का होई, का करता तू सबने? का करा जाता है? अभी अपन आए बैठे के, वही बैठे के है। तोड़ देन कुर्सिया। अब देख ले। अरे यार, कुर्सी तोड़ तोड़ हमका सब यहाँ रखे ना यार। तोड़ दे, तोड़ रखा है, बतावत है। एका हटावा, फेंक दे कुर्सी ये। ए, जिन फेंका ना, टेंट वाले डाल लेंगे, बतावत है। हाँ, ये मारब गोड़वा तो टूट जाए, टुटाई कुर्सी दे यहाँ। बैठा। तोहरे बोलाए ना आई। तोहिन बोलाए ले, तो अम्मा ही। हाँ, तो हमरन बोलाए, ये तो आज जने कबो जमत है। ए अम्मा, अम्मा। का हुआ? आवत है। तो जब मामा जमबे ना करत, बियाह कैसे होई है, बतावा तू। अरे, अब का बताई? मामी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और ठीक है? एकदम ठीक है। का मामी, फिटनेस ज्यादा ध्यान दे है शायद। का घंटी लाल के अम्मा, हाँ। एका फोड़ के ना ला पाऊ, भलिया खड़े लाग जाई दे, हाँ? इतना मजबूत दांत आ, सब फूट जाए ऐसे। अरे यार मामा, उनका मुँह तो बड़ा है। नहीं तो मुँह छोटा है का? आया तू। कहो मामा, अरे यार, कुछ शरबत वरबत बनवाबे का होती? बस हमेशा तू चूटा ही कत रहा, हमका गुड़ के भेली लाइ देते यार। अरे गुड़ खाए फायदा है, बहुत है। अरे बारात आज थोड़ी आवता तो शरबत बनाए के दे। नहीं, ए भाई करा। हाँ? शरबत से ना शुगर होइ सकत, लेकिन गुड़ से ना हो। ना तो हमका ठीक है, शुगर होई है, ठीक है ना? मनई घामे से आवत है, शरबत बनवा नेबू बढ़िया यार, तू गुड़ खिया बता। अरे खा थकाई ना लागे। घरे नून चाट पानी पियत होई, इनका शरबत चाहिए। भाई साहब, ये गुड़े के भेली बहाए के मार देब ना तो निपुरा फाट ये तो आ जाने रहा। बल लदे खून फेंके। पिया तू। ए बाबू, जाई देखी तनी हम साफ सफाई कैली। देखा, देखा, हाँ। कौनो काम रहे बताया हमका। अरे काम है, पनिया पिलत बताई। उजला साखू बनी कला गई दुआरे पे। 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 ससुरो का अवना बहुत नीक लागे। ससुरो के अवना बहुत नीक लागे। हथिया झूमती आवई दुआरे पा। हथिया झूमती आवई दुआरे पा। राम बियाही घर लौटे आनंद भई दुनिया। राम बियाही घर लौटे आनंद भई दुनिया। राजा दशरथ के चारि बेटौना। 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 चारों के लाठी सिकरवा आनंद भई दुनिया। लाठी सिकरवा आनंद भई दुनिया। दुलहिन, ए दुलहिन, हियाँ आवा तनिक तो। का मामा? कहत ही तनी अपने अखिलेश के समझाए दो कि बरतिया के दिन पी उई ना लेंगे ना तो ओवर होइ जाए झगड़ा करे। चला ठीक है मामा, समझाए दे, समझाए तो ऐसे बहुत उनका, लेकिन मनबे ना करते, का करी हम? हाँ, तनिक ध्यान दे रहू, हाँ। चला ठीक है, समझाए। हाँ, ना जेंट्स ना उन्हें झगड़ा करे लागे। ठीक है, ठीक है। ठीक है, जा। कहो। हाँ। हमसे यहाँ हियाँ यार डुढ़ोई बराबर करवाता है, लल्लू कहाँ गा है? अरे वो काम से गा है, पतरी लावे। अच्छा। सुनता है? का हुआ? मामा हमका वहीं सहेजे ने, कहन उनका कह दू पीहे उहे जिन, अब पी उही के नौटंकी होए के ना चाही, बताए देत ही। मतलब हम बहुत बड़ा पियक्कड़ होइ गया है का, जौन हमका कहता है? अरे पियक्कड़ ना होइ गया, हमार कहे के मतलब है चार ठी मनई जुटा है, औरो मनई जुटी है, अगर घरन के मनई दारू पी के नौटंकी करिहे त का होए बतावा? अरे हटा, हम जाते घरे, भाग जा हियाँ से, छोड़ा। अरे रुक बे। एक पैसा के माँ कतौ इज्जत ना होत है ससुरी के। ए भाई, ए, रुको यार, कहाँ? हम ना रुकब हियाँ यार। अरे यार भाई, रुकते नहीं। का रुके यार? मतलब हम बेवड़ा है यार? अरे बेवड़ा ना ना, लेकिन हम कहे तनिक पिया हुआ जिन। अरे यार, का करे कहबे भैया यार बाबू, तू जब देखा तब ये हर प्रोग्राम में निपोरे कर रहा था। रखा यार साइकिल। अरे यार, हम बेवड़ा है, मतलब हम इज्जत ले लेब सबका यार। अरे यार, अबे पिछली दाँय पी के झगड़ा करे रहे, अपने आप के हमके समझाए दी। अब देखा, फालतू बोला ना बाबू, तुहूँ गए रहा मौसी किहाँ, तुहूँ पी के उल्टा रहा, ड्रामा करे रहा, बताओ दा दुनिया के। नौटंकी दिया करत हन पियत की यार, उल्टा दाएं। देखा, रिसियाना खड़ी करे। अरे यार, मतलब यार, इज्जत इज्जत होत यार, कुछ यार, ननियौरे यार, ये मतलब हम दारू पिए थे यार। अरे तो यार, कमवा भाई के कराए चला जाबे तो खड़ी करबे तू यार। कौनो यार बात होइ चाहिए यार, मामा यार तू। जा, अच्छा भाई ने काम करा, ना बोलब, जा। चला। आवा चली।